ए भिखारी सरऊ अबे सोवत हा, ये हमार मलकिन हमका जान खात में चिल्लात हैं। अबे उठ, अबे उठ, ए भिखरिया, ए सुनना मनी, उठ, उठ, उठ। कहा त ई ना गुन्नू पापा। काव? एक ही नौकर ला देते हैं। अरे कौनिया बाजार में मिलत है ई भैया? देखी आज के न्यूज़ सवेरे सवेरे का आए बा। भिखारी बना नौकर, पगार न देने पर मालकिन को लेके फरार। तो बड़ा तगड़ी न्यूज़ है यार। हमहू भाई भिखारिन के नौकर बनाए बाटे। चली देखी, हमरे मलकिन तो ना देखात हैं, इनका तो लगना फरार हो गया है। तो ठीक है, हाँ? हाँ, ठीक है, यही बतावा। का भा? 8 बज गया, कब चहिया ओहिया मिले? अरे, ओका छोड़ा, चहिया, यहाँ न्यूज़ पढ़े, हमारे जान ला, जियरे उड़ गयो। कौन न्यूज़ या पढ़ ले हा तू? भिखारी बना नौकर, हाँ। पगार ना देने पर मालकिन को लेकर फरार। अच्छा, कहीं तू इतना सोच रहा कि हमारे भाग गए? यही बिना हड़बड़ान भागा होता है न्यूज़ ये पढ़े के बाद। केहू लग भाग जात तब तो सुकूनो मिल जाता है। अच्छा, वो कहाँ बा अबे? सोवत है, वो कहाँ बाटे? अबे बताओ ना, घर में झाड़ू लग गया ना, 8 बज गया, चाय मिली है। जगाए दे हो तू ना। हम जगाओ वगाओ ना, जगावा ना तू बने के लावा। बताओ अबे, पहले घर कपड़ो ना धोवा बा। हम तो जानत रहे धोवा, धोए का तो। धोवा तो बिना तू आराम से फरार हो गया घरे से। आराम ना रे, हमके आज तनिक ताजा न्यूज़ पढ़ ली। देख, पढ़ते मान तुम्हारा मूड एकदम जान लग। जगाओ ना, ठीक हो ना, हम बता दी तुम। और पगार ओकर रोके जिन, पगार ओकर दई देवा करे टाइम से। ना तू भाग जाबू का ओकर साथ? भाग ना जाबे, लेकिन जब इस तरह न्यूज़ पढ़ा था, मान ला सही हो जात, का करबे? हाँ, तू तो ऐसे कहा दिया रोके जिन। अरे रोके जिन, लेकिन ई कह दे उनका काम ढंग से तनिक करे। अगर काम ढंग से करे तो रखा ना, निकाल दे घरे से। ठीक है, चलते पूछ लेब ना, अगर भाई काम करे तो ठीक है ना, दिए जा, हमरे को कोनो जरूरत नहीं। हाँ, जा। ओसे कहा थे हटाइन दियो का तब ठीक है ना। अब वो तो जाई तू करे, जाई वो करे, हम तो करब ना का जानते हैं। वो काम कर ले। हमरे बस का ना है नहीं सब करब, ठीक बा? माँ बाप दहेज दे बियाह करे, यहाँ झाड़ू पोछा करे बिना ना है। यही बिना तो रोत है, जौन दहेजवा ले ली ना। हाँ, तो भूलन दहेज ना लेवा करे, इहो जान ले। और सबका सिखाए दा जे तोहरे यार दोस्त, हम दहेज लेके बियाह करिहे जी। सब सीख गए, हमका देखे के बाद सबका हालत एकदम सही हो गया। अगर दहेज लेके ना बियाह करिहे ना, गरीबे घर के लड़की से बियाह करे सब करे, लेकिन जब दहेज लेके सब बियाहवे करत है, काम सब यहाँ बैठ के खाए और काम करे ना हो गए। हम ना जानत रहे इतना मोटासी यार, दे पैसा दे, दा बाप पैसे ऐंठ के खाओ। बिल्कुल ऐंठ के खाओ। चला ठीक है, जाते हो हेरे पहले देख जगाई कहाँ सोवत है। जा जल्दी जगाई के आया। ए भिखारी सरऊ अबे सोवत हा, ये हमार मलकिन हमका जान खात में चिल्लात हैं। अबे उठ, अबे उठ, ए भिखरिया, ए सुनना मनी, उठ, उठ, उठ। 11 बज गया, अबे तू सोवत गया, हाँ? भगवान के नाम से दे दे रे बाबा, भगवान तेरी रक्षा करेगा। दे, जब जैसे चलता है जिंदगी वैसे चले भैया, दे दे। ऐसे चला हमारी जिंदगी, कपड़ा धोए के हमका मेहरारू का हड़कावत गया है, और तू कहीं नौकरी रखे तू सोवत है? अच्छा मालिक तू? 11 बज गया है, कै बजे तक सोवत है? वो का बताई मालिक, जो ना बहुत दिन बाद हम जो ना तो इस तरह सोवे पाए हैं, नींद बहुत चाप के आए, सोई गए। और नींद खोल लेना, मारब ना, हम चाप मारब। मालिक। चल के कपड़ा धोआ पहले, हम चाय बना ली, ठीक है? ओ मालिक, छोड़ के चाय वो दे देता, नाश्ता पानी हो जात तो कमो करे मजा आवत। अरे तो कुछ कमवा करबे तब मिले कि उठते मार तो चाय न मिले। का करे का मालिक, झाड़ू वाड़ू लगा ले हो ना तुम। हाँ, तो कपड़ा धोए के है मलकिन का। हाँ। ओकरे बाद गोबर फेंके के है। मालिक, एक भी बात कहा बिल्कुल गलत है, बिल्कुल गलत। अब मालकिन कह रहे कि जो ना तू कपड़ा धोबे फाट जाए, और तोरे मालिक धोइए जो ना ना फाटे, तो अब काम ओकर तुहन के करे पड़े। बात रही गोबर बहावे का, हम गोबर बहा दिए। कपड़वा तोका सीखे के पड़े धोए, अगर हियाँ रहे के है तो। नहीं मालिक, अगर फाट जाए तो मालकिन का नुकसान हो जाए ना, यही से वो काम तुहन करे, गोबर। मालकिन के ना होए, हमार होए, हम खरीद के लाए, रोकड़वा हम कमाए के लाए, ठीक है? ठीक है मालिक, जाते ही जो ना तो तनी व्यवस्था कर दे, फिर हम आवत ही काम कर लीजिए। बिना काम को कुछ न मिले, पानी तक न मिले। ठीक है मालिक, करते हैं। हाँ। उठा जा जो ना तो। ये सोवत है, महाराजा हो गया है कि नहीं? निम्बुआ फरत एतना है, लेकिन पाकत काहे नाहीं ना है एक्को? पता ना केहू तोर ओर त ना लई जात है। दिखात नाहीं एको पक्का। मलकिन हो। का बाटे? कहाँ बा कपड़वा? लाओ, सब धो दी। कपड़वा तू जिन धोवा, तोहरे मालिक धोइहे कपड़ा, जाए तू उहे बर्तन रखा किचन में, उहे धोइ ले। इहे बात हमका ना नीक लागत मालकिन। का ना नीक लागत? इहे जौन आटे मालिक कहिए कपड़ा तू धोबे और तू कहतिया बर्तन धोबे, हम का करी? ऐसी बढ़िया हम भिखारिन ठीक रहे जौन आटे, कम से कम मांग के तो आपे गुजारा कर लेत रहे। नाहीं त इतनी महंगी महंगी साड़ी हम तोहसे ना धोआउब, जानत नाहीं, जौन कहते उहे जा करा चुप मार के। का करी हम, बताए दे फिर। जाए कोई बर्तन माज ले, झाड़ू लगाए ले तू बस। ठीक है, जा। हाँ, जा। का बेटा, नींबू लेबे? हाँ। कच्चा है बाबू। आवा। चल। अरे हे बड़का दीदी, बड़का दीदी। का बाटा बहिनी? का करत बाटू दीदी? कुछो ना, बैठी रहे घर में तनी के। अच्छा, और सब बढ़िया बा? ठीक बा। कैसे आज तू चली आऊ? तोरे को देखात ना बा घर में आज बगल। तो कैसे तोहका कमवा है, बतावा? असल में बहिनी ना, हमार बिटिया झड़ुइया लेके कहते कहाँ चली गई, मिलते ना अबे झड़ुइया। हाँ। हमके जाए तोरे के मांग ली। और इतना बिना लगा था यारी बगल, तो देखे ना, बेइज्जती होए, कहीं झाड़ू मांगे आए बाटू। झाड़ू लाग दे तो देत ही, लेकिन एक काम करे के होए। का? उतनी दूरी का अपने घरे तू लई जाबू, इठिया मार लू झड़ुइया। तहार दिमाग खराब बा कि हमार दिमाग खराब बा? ई बतावा, तोहार जब खुननिया मांगे गए रहे है, कहू इठिया लावा खून ले, घरे का लई जाबू, तो ऐसे हम झड़ुइयो ना देबी, लगाए लू फिर। देखा, उ बात रही दूसर रही से, ई बात बा दूसर बा। अब खुननी में खून के लई तो चली आऊ, हम झड़ुइया लगाब तो ही साफ हो, का हमार दुआरो साफ हो जाए? हाँ, तो बात सही है, लेकिन हमहू ले आए घरे न करी तब। मगर आए हमें कहलू का छोट के हो गऊ, बाटू तो उतनी लंबी चौड़ी। हाँ, लेकिन वो बात हमरा याद रहे, झाड़ू भाई हमरो ना मिलती है, का हो गया है? काहे का? मिलती ना, ना पता ना का हो गया। असल में ना, हमरे मालिक ना लाए हैं कि नौकर। नौकर? हाँ, तो वो नहीं झाड़ू उड़िया लगा, पता ना कहाँ रख दे, हमका पता ही ना होगा। तोरे के कब से नौकर रहे लागे? असल में उन्हीं मालिक हमरा सारा कमवा करे खोत रहन है, ई बिना कहन कि लाई एक नौकर रख दे। सही बात, तोरे के जिंदगी सबको होए के चाही। तो कुछ ना कर, तू खाना वाना बनाओ तू। हाँ, हमरे मालिक बनावत हन खाना वाना, हमका बहुत मया आत हन की। सही में? और का? एकरा मतलब हमरे गुन्नू पापा हमका ना मया आते। आज चली उनका हम बताई, हमसे खानवो बनवाइए, कपड़वो धोइए, बर्तनो मजवाइए, यहाँ तक गोबरो कढ़ावत है। तू ना करे भैया मोरवा। तोरे के जिंदगी सबके मिले भगवान, चाहे चार दिन बादे मिले। चला ठीक है, जा और तो घर हेर ले, मांग ले, फिर पाई जात। अब झाड़ू मारे गोली, अबे जाते गुनगुनू पापा कह दे, हमका नौकर लावे की बस। चलो ठीक है, जा देखो उसे जहाँ तक है, लई है ना, हम जानते हैं, जा देख ले। आए कैसे ना लइए का तोरे मालिक लावे जाने थे, हमरे मालिक ना लावे जानते का? आज तक हमका वो कहबे ना भाई, ठीक बा? हाँ तो जा मंगा लेना का, हमका तो आती है, जरा यहाँ हम लाग देब इनका हेर के नौकर मालिक। तू वैसे बोलती बाटू जात है ये ही। हाँ जा तू ना। अरे मालिक हो, मालिक है? भा ना। का भा? पानी बहुत ठंडा है मालिक। रे सारे हमका डरवाए दे, हम तो पानी में कपड़ा धोत ही। अब का करी मालिक, इतना ठंडा है, हम तो बर्तन वर्तन ना माज पाओ। ऐसे करा, कपड़ा धोए के बाद बर्तनों माज ले, तो आए आदत पड़ी है। अरे चल के बर्तन धोना है भाई, आदत पड़ी है। पेमेंटिया वैसे दे फिर। मालिक हम तो कहते धो दे यार, बहुत ठंडा है, इतना ठंडा पानी कब हम छुए ना आए ना। पेमेंट एको पैसा पहुँचे ना, बता देता है। ऐसे बढ़िया हम भिखारी रहे, कम से कम मांग के कमाए तो लेत रहे। मांग जा, निकल जा, जा, जा भागा यहाँ से। नाहीं, अब नौकरी पे लाग गई, एक महीना कर ले, पैसा लगता हो जाब की। हाँ, तो नौटंकी हमका ढेर दिन बतावा, ठीक है ना, काम करो चुपचाप। चला ठीक है। नौकरो रख के हमका कपड़ा धोवे पड़ता है। चला करा, उ तोका शोभा दे, चला। धोवा जल्दी। हे गुन्नू पापा। हाँ। का बा, कोनो दिक्कत बा का? नहीं, कौन दिक्कत है? मूड़ उड़ पिरात बा का? के साथ तू पूछत या मूड़ पिरात है, कौनो दिक्कत है? असल में तोका मया इतना ही भी ना। कब? आज इस मया लागू का? नहीं, तू इतना काम वाम करत है, एकदम दुबराई जात बाटे, हमका बहुत चिंता होत है। अरे तय तो ठीक ही है मोटकी। आज हम बुरो न मानब, ठीक बा, चाहे मोटकी कहा, चाहे जौन कहा। हाँ। हाँ। कौन बात यह है ऐसा भाई? कहा तो इन्हें गुन्नू पापा। काव? एक ही नौकर ला देते हैं। अरे कौनिया बाजार में मिलत है ई भैया? बाजार में नहीं मिलत। तो? अरे, जैसे प्रचार में दबावा जात है या मतलब कागज में लिखवाए के चौराहा और टांगा जात है कि भैया फला आदमी किहाँ फला काम बा, जेका करे के होए, फला आदमी किहाँ फला जगह आई जा। अरे तो फला आदमी फला जगह कहाँ जाए आदमी, तू बताए बैठी है। जैसे बा तहा नाम बा का सूरज कुमार पटेल। हाँ। सूरज कुमार पटेल किहाँ इहे काम बा, इतना तनख्वाह बा। चला ठीक है, एका जाब हम अपने ससुरारी में चपकाए आउब। आय? अपने ससुरारी में। ससुरारी में नहीं। तब? चौराहा पे। चौराहा अब नहीं बताबू सब, अरे हुआँ जाब चपकाए आउब, का पता हमार सढ़ुआइनिये चली आवे पीछे पीछे। का दिमाग खराब बा? हाँ, अब मूड सही होइ गया, अबे तक मूड तोहार रहन खराब। मूड ऊड सब सही बा, चुप मार के नौकर लाए दे, ठीक बा? केकरे किहाँ देखू तू? ओ नहीं, बड़का किहाँ, उनके किहाँ नौकर बाटे, उनके आदमी लाए दे दे बाटेन। अरे अब बड़का, बड़का बहुत चालाक यहाँ। कोनो काम ना करतीन, हमहू ना करब, बस गाँव में बेइज्जती होत है कि हम वो काम ना करतीन, हम काम करीत है, हमहू काम वाम ना करब। अरे तोहार कौन इज्जती नहीं है, बतावे बैठी है, गाँव में बेइज्जती होत है, जेहन घरे वही, नाही वही घरे पहुँची रहबो, कटोरा ले कतौ दाल दइ द्या, नून दइ द्या, इतना हम लावत रहे, सब पता नहीं कहाँ भेज देत हू। अरे उ डायलॉग एक ही बस हमार। ना तो डायलॉग हमका ना सुनावा, हमका ऐसे बैठा रह दे, हम कुछ लाउब वाउब ना। और जाए के पहले फटाक से जौन आटा है, खाना बनाई डावा। अब खाना हम ना बनाउब तो ना बनाउब, बता दे। ये नौकर आए हुए खाना बनाए तब, तब खाए के पावे, तू बता देते। हम तो नौकर चाही तो चाही बस। बउराई कि हमका लागत हमार मेहरारू गई।